देखा, आइगा दिवाली कई त्योहार बलमू, चला हमरे साथे आरा के बाजार बलमू। देखा, आइगा दिवाली के त्योहार बलमू, चला हमरे साथे आरा के बाजार बलमू। अरे मोरी माई रे, का जानी केतना सामान हमार मालकिन धरे हैं, ढोवत ढोवत एकदम आफत आई। बड़ा गम्हीर बक्सा बा, लागत बा पुराने जमाना क हो, बहुत मजबूतउ बा बहिन। तबउ का जानी काहे हमार मालकिन एका कहिन लइ जा छते बहाय आवा। अगर बहिनी हमका दइ देतिन ना, त उठाए लइ जाइत अपने घरे, इहिम अपने लड़कन का कपड़ा वपड़ा भर के धइ देत। लेकिन बहिनी अपने मन से कहे होतिन त लइउ जाइत। अब कैसे मालकिन से कही कि हमें आपन बक्सवा दइ दिया। चला कौनो बात नाहीं न बहिनी, अपने मन से दइ दे होतिन त लेहे जाइत, लेकिन जब नाहीं कहिन त ना लइके जाबे। चला था यहीं छते धइ दी। चला बहिनी, जेतना कूड़ा कबाड़ा रहा मालकिन के घर में, सब झार बहार के लाके छते धइ दिया। कहत रहिन कहियो भंगार वाला आए त बेचिहैं। आ जब बेचे लगिहैं बहिनी, त हम मालकिन से मांग लिया पेटिया, कह दिया, "एका न बेचा मालकिन, हमका दइ दिया।" कि जान दइन दिए बहिनी। लिया बहिनी, मालकिन के घर का सारा काम निपटाए दिहन, बर्तन मांज दिहन, झाड़ू लगाए दिहन, पोछा लगाए दिहन, कपड़ा छांट के फैलाए दिहन छते पे। अब बहिनी खाना बनाई दे है यही जून के, अब संझा का आउब त संझा वाला खाना बनाउब। अब जाई मालकिन से बताई दी, अब कह दी, "आज दिवाली हुए, कुछ पैसा वैसा दइ दिए।" तो ऐसे जात के बजरिया चली जा, कुछ सर सामान खरीद के और लइके घरे चली जा। मालती, ओ मालती! हाँ मालकिन, आप आइ गइन, बस आपे के लगाए आवत ही रहन है। अब सब काम होइ गबा मालकिन, अब हमहू चलब घरे। अब मालकिन कुछ पैसा हुए त हमका दइ दिया, काहे से जात है ऐसे बजरिया कहीं वैसे खरीदे जाबे लड़कन की ताई पड़ाका वड़ाका। एक काम करो मालती, चली जाओ मार्केट और पहले मेरे लिए सब्जी खरीद के लाकर रख दो, तब फिर अपने घर जाओ। अच्छा ठीक बा मालकिन, चलो फिर दइ दिया पैसा, जाई लाई दी। हाँ चलो पैसा देती। और सुनो, मोबाइल तो तुम चलाती नहीं हो कि मोबाइल से पैसा ले लोगी। अभी मेरे पास उतना पैसा नहीं है, मालिक आएंगी थोड़ी देर में, तब मैं पैसा दिलवाऊंगी, ठीक है? अभी सब्जी खरीदने भर का पैसा है, तो सब्जी भाजी लाकर रख दो। ठीक बा मालकिन, चला दइ दिया, फिर जाई सब्जिया खरीद लाई। मलकिन, तुहूँ तो हमें झूठे परेशान करत हऊ। चार पहिया गाड़ी बा और मोबाइल में पैसा बा, तुहें अपन एटीएम कार्डो दइ दे है। जाए मन, जेतना मन कहे ओतना शॉपिंग करा, जौन मन कहे तवन खरीदा। आए के बढ़िया अपन शॉपिंग वॉपिंग कइ लिहे होतू, हम आराम कइ लीत घरे। एका तो हमहू के पता बा कि पैसा कमी नाई ना, आ हम चाहे जौन खरीदब ओका तू मिनहा ना करबा। आ इहो तू जानत है कि हम खाली अपने मन का सामान खरीदी थी। उहे त हमहू कहत हई मलकिन, तू हमका झूठे परेशान किहू लाइ के। अरे झूठे कहाँ परेशान किहन, सामानवा तो हम खरीदिन लेबे, लेकिन ओका लइके ढोए के। तो कहो मलकिन, एकरे माने तू हमका सामान ढोवे के ताई लइके आए हयू? और नाही तो का, सामान ढोवे के ताई तो तुमका लइके आए है। बाकी सुंदर तो हम खुदे अतनी है कि हमरे आगे पीछे चार जने घूमे। अच्छा चला मलकिन, जवन कुछ खरीदे के होए जल्दी जल्दी खरीदा, और हमका दिया, लइ जाई हम ढोए ढोए गड़िया में धरी। अरे त इतना हड़बड़ात काहे यहाँ? कौन कही तुहें ड्यूटी जाए के बा? सरकार तो वैसे 4-5 दिन के छुट्टी देहे बा। मारे घूम खूब अच्छे से शॉपिंग करा जाए। अरे त मलकिन, वहरिया कहाँ जाती है? ई कौन गोला पड़ाका के दुकान बा? यहीं से खरीद लिया लड़कवन की ताई गोला तमाशा। तू हमसे ज्यादा बाजार घूमे है? अरे हम यहू से बढ़िया दुकान देखे है, चला हुआँ खरीदा जाए। अरे मलकिन, चाहे जौने दुकान में जाबू सब यही आइटमवा मिले और रेटवा लगभग उहे वतना रही, तो फालतू टहरे के जरूरत नाहीं ना, एक जगह ही पहुँची हो यहीं खरीद लिया। चुपाई मार के जहाँ चलत है हुआँ ले चला, और जहाँ खरीदब हमें चुपचाप खरीदे दिहा। एक तो वैसे सरकारी नौकरी के चक्कर में जिंदगी झंड होइ गई बा, कहियो आराम नाहीं करे के मिलत। कौनो खान सरकार दिवाली के छुट्टी दे रही 4-5 दिन के, तब मेहरारू के मारा हम आराम ना कर पाउब। कहेन चलत हई जल्दी जल्दी सामान वामान खरीदवा के लइके चला आउब, आए के आराम करब, तो इनके बजरिए न खतम होए। मालकिन, जौन कुछ खरीदे के होए जल्दी जल्दी खरीद लिया, नाहीं अबे संझा टाइम होत बा, भीड़ बहुत होइ जाए। बजरिया में हालता है, ते काउ खरीद ली? चला दू चार दुकान देखी पहिले, जहाँ बढ़िया बढ़िया सामान होए वहीं खरीदा जाए। आवा मालकिन, यहू दुकानिया पे तो बढ़िया बढ़िया सामान देखात बा, यहीं लाइ ना लिए तू जौन। अरे तोहरे साथे हमार आवे के नाय मन कहत है। एक जगह ही खड़ा होइ जाबा, कहबा यहीं खरीद लिया। अरे दुइ चार दुकान पहिले देखे के चाही, ई बात सही बा। हाँ, तब खरीदारी करे के चाही। सामान नाय खरीदित, लबर लबर जौन पावा उहे बटोर के लइके चला जा। तोहरी खान हम नाय खरीदित। सब्जी खरीद के लइ जाबा त आधी सब्जी सरी निकल जाए, फल खरीद के लइ जाबा, सारा घुला बटोर के दइ दइहे, कुल लइके चला जात है। अच्छा चला महाराज, चला, चला, जैसे तुम्हें खरीदे को वैसे खरीदा। खाली तू हमरे पाछे पाछे लाग रहा, जौन जौन सामान खरीदब झोरम भर के ढोए जाए मूड़ धइ के बस। हाँ? कहत हई पूरी बाजार घूम डारी मलकिन, लेकिन कौनो दुकान पे वहीं एको सामान खरीद, एक दुकान अच्छी बा महाराज, हम थक गए, हमार गोड़ पिराए। हाँ, सही कहत ह, पूरी बाजार भर में इहे एक्कै दुकान हमका सही लागत बा। चला यही खरीद लिया जाए। हाँ? कहो मलकिन, पूरी बाजार भरे मा एक्को सामान तुहे पसंद आवा कि नाय? ना पसंद आए हुआ तो तू चला घरे, अब्बे हम लइके आऊ। अरे रहि जा, यह एक दुकान वहीं और बची बाटे, चला यहाँ देखी। अरे यह देखा, सबसे बढ़िया सामानवा तो यही दुकानी। हाँ? कहो मलकिन, ई तो जैसे तोहार भैया भाभी हुए। अरे जैसे काव जी, हमार भैया भाभी होबे करे। अरे भाभी, नहीं पहचान रही हो? तुम्हारी छोटी ननद चांदनी बिट्टी। हाँ भौजी, तू तो भुलाइन गई हम। अरे नाही बिट्टी, तुहका कैसे भूल सकित? भैया नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते, नमस्ते। बिट्टी, हम तो तुहका चीन्हिन नाय पाएन, एकदम से तोहार रूप रंग भेष-भूषा सब बदल गए। आई का पहिन ले हौ बिट्टी, जींस पैंट? अरे भाभी, जानत हू हम शहर में रही थी और शहर में ई सब चलत है। वैसे भी हमरे ससुराल वाले, हमार सास ससुर सब खुले विचार के हैं। हमार सास खुदे जींस पैंट पहिरथिन भौजी, तो हम न पहिरब? हाँ बिट्टी, वो तो है। अच्छा हे बिट्टी, कहाँ बहिरियानी? अरे भाभी, आज हम लड़कवन की ताई है गोला पड़ाका खरीद। अच्छा, अरे तो बिट्टी हमका बताए हुआ तू फोन कइके, हम गोला पड़ाका खरीद के पहुँचाए न दी। अरे नाई भौजी, हम खरीद लेबै। ये ऐसे कैसे खरीद लेबू बिट्टी? हैं? भला अपने भैया भौजी के रहते तुहे कुछ खरीदे वरीदे के जरूरत ही बे? ए कल्लू बापा, खड़ा का वहाँ? जा दुकानी में और जवन सबसे बढ़िया गोला हुए, 4, 5, 10, 15, 20 पैकेट गोला, छुरछुरिया, पड़ाका, और वही जौन उड़ाए जा सुर्र से जहाजिया और गोलिनिया, मियर मियर के गोला पड़ाका, कम से कम एक झोरा भर के लिहा गोले पड़ाका, और एक झोरा मिठाई, खोवा, छेना वेना के मिठाई ले लिहा। जा जल्दी खरीद के लेके आवा। लावत। भी रहाई दे हो तू, तू खरीद ले तू लड़कवन की ताई। अबे हम लइके जाब ना। अरे बेटी गाजा भी है, अब हम आए है तो हम खरीद दिया था ना। कौन जरूरी बा तुहे पैसा खर्चा करे का? अब भाई भौजाई जवन दिए बहिनी कुल लाई लिए चाही, नैहरे में कुछ मिले ओका छुअड़ाई ना। हाँ ठीक बा भाभी, ले लिया जी। हाँ हो पिस्तौलिया ले लिया, हाँ वो पिस्तौलिया ले लिया भैया की ताई। और बतावा बेटी लड़के भले हैं? अरे मोरी मैया, धत तेरी तो नंदुआई तो ध्यान ही ना दिया था। और हाँ नंदुआई, दिवाली में अपने भाभी को भुलाई गया का? नहीं। हमरी जान मिठाई खवाए के मारा नाय बोलत है। अरे नाही भाभी जी, ऐसन बात नाय ना। चला बैठा कौनो दुकानी पे, खा जितना मिठाई खाए खोए, हम पीछे थोड़ा हटत है। हाँ, नंदुआई जी, वखा तो जानती नहीं है भाई। हाँ, लेकिन अब हम तुमका मिठाई खवाओ कि हुआ तुमसे मिठाई खाब, ई तो हम मजाक करती रहन। अरे लाई अउते कल्लू बप्पा वही नहीं खरीदी भाया। हाँ, हाँ, लावत है मलकिन, लावत। और बतावा बेटी, बूढ़ा उढ़ा तोहरे भले हैं? और सब कुछ ठीक ठाक बाय ना? हाँ भौजी, सब ठीक ठाक बाटे तोहरे सबकी दुआ से, कोनो चीज के दिक्कत ना, ना जानती ना हो। सब चीज बूढ़ा उता हमरे कमाता है, तोहरे नंदोई कमाता है, हम खुदे जॉब करी थी, हमार सासो जॉब करा थी, हमरे घर में पैसा कौड़ी कौनो दिक्कत ना रहत भौजी, कौनो चीज के कमी नाई ना। हाँ, बिट्टी वो तो जानते हैं। अरे कल्लू बप्पा ना खरीद भैया वही। हाँ, नीक नीक खरीदा, बढ़िया बढ़िया लाया, महंगा महंगा लिहा, सस्ता ना लिहा हो। सुनत है कल्लू बप्पा? हाँ, हाँ, सुनत हई मलकिन, लावत हई। और बिट्टी, तब कहिया अउबू? कहिया अउतिउ ना कि आई घूम टहल जाई, तीन चीज नैहर अबो। एकदम जब रहिते ससुराल पाई गई तो नैहर भुलाई गई। अरे नाही भौजी, ऐसन बात नाई ना। बात ई बा कि सुबह शाम उहे खाली घर में रही थी, बाकी सब जने जॉब पे रही थी। तब के आई। अब इतनी दिवाली में तो 4-5 दिन का छुट्टी होबइ करे, यही दिवालिया में आइके टहर घूम गए होत। नाही भाभी, जवन त्योहार जहाँ के रहे वही मनावे चाही। दीपावली के त्योहार नैहरे का ना हुए, ससुरे का हुए। हाँ बहिनी, ई बतिया तो सही कहत हऊ। मनई दिवाली के दिन अपने घर में दिया बाती जलावत है, कुआं नाता रंजुआर करत है, तौने लक्ष्मी माई आवे। अब घरे रहना तो जरूरी है ये। चला ठीक बा बहिनी, कहियो जब छुट्टी मिले, मौका पाई तो आई जरूर नैहरे। अब आवे पहिले फोन कइ दिहु, तौने कुछ नीक नेउर बनाए रही तोहरे सबकी ताय, बढ़िया स्वागत सत्कार करी। हाँ, हाँ भौजी, जब आउब तो फोन कइ दिया। कल्लू के पप्पा। हाँ ना, लिया मालकिन, लिया, कुल सामान खरीद लायन। लिया बिट्टी, तोहार भैया कुल सामान खरीद लाए हैं। कहो मिठाइया लेहे है कि नाय? हाँ, हाँ, लेहे हई मालकिन, छेना लेहे हई, रसमलाई लेहे हई, पेड़ा लेहे हई और काजू कतरी लेहे हई। कुल 3-4 किलो मिठाई बा। लिया बिट्टी, अब तुहे कुछ खरीदे वरीदे के नाय ना, लड़कन का खिलौना और छुरछुरी पड़ाका मिठाई सब खरीद दे है तोहार भैया। अब लिया गाड़ी में धरा और जा घरे। अरे भौजी, ये कई सबके का जरूरत रही, हैं? ले जा तू, तू लइके जा लड़कन की ताय अपने, हम अब खरीद लेबे। अरे बिट्टी, काहे नाय ना जरूरत, हैं? बड़ी भौजी हुई तोहार, तोहार भैया कमात है, पैसा कमी बाटे। ले जा बिट्टी, ले जा, ले जा, तू हमार वाला ले जा धरा, तब तू अपन खरीदी जौन खरीदे के होई। अच्छा ठीक बा भाभी, अच्छा ठीक बा भैया भाभी प्रणाम। जाए बिट्टी, जाए अपने लड़कन की ताय खरीद ली गोला वाला। अच्छा ठीक बा भाभी, जा खरीद ली। इतने में पूर होइ जाए मालकिन, तुहे कि अबहीं और खरीदबू? अरे एका लइके चला गड़िया में धइके आवा, अबे कुछ खरीदे के मन के त खरीदबे कर। मलकिन की ताई साग सब्जी त खरीद दिहन, अब चली घरे। देखा केतना नीक नीक गोला पड़ाका कुल बिकत बा। मलकिन हमहू पैसवा देहे होतिन, तब हमहू यही लागे खरीद लीत अपने लड़िकवन की ताई। चला कौनो बात ही नाई ना, जब पैसवा नाई ना तो फिर का खरीदबे करी। अच्छा चला मलकिन, अब अपनी ताए जल्दी से सर सामान खरीदा और चला घरे। अरे तू तो ऐसे एक कान है जैसे लागत बा चूल्हा तुहिन का जलावे के बा। अब्बे चलबा तो वैसे आराम से परी जाबा पलगा पे, खाना पीना हमहिन का बनावे के बा, तो तू काहे इतना टेंशन ले है? तो जैसे हमार बड़की दीदी हो। अरे हे मलकिन, लागत बा आज बजरिया में सब रिश्तेदारन से भेंट होई जाए। काहे, ऐसे काहे कहत है? छोटकी बिट्टिन तो मिली रही ना, और क्या मिला बा? हो वह देखा मलकिन, बड़की दीदी आवत है। अरे मोरी माई हो, ई दलिद्रिनिया कहाँ से भेंटाई गे दादा? अरे हे कल्लू दादा, लौट चला, लौट चला, यहरी हम ना जाब सामान खरीदे, चला बाहरी खरीदा जाए। अरे, अबहीं तो वही वरिया से लौट के आवत ही है, कहू यहरी ना खरीदब, यहरी चला। अब कहत हऊ यहरी ना खरीदब, वहरी चला। अरे नहीं, नहीं, वही वरिया हम एक दुकान देखेन बढ़िया, वही चला खरीद लेबे, यहरी से लौट चला, लौट चला। अरे, ई तो जैसे हमार भैया भौजी हुए। ए भैया, भौजी, ए भौजी। अरे खड़ा का हो छिनी गाड़ू, चलते ना, चला। अरे हे मलकिनिया, वह दीदी आवती है, बलावती है, चल दीदी से भेंट कइ लिया जाए। दहिजरा पूत नाही तो का दीदी से भेंट कइ लिया बा? कहियो घरे वरे आई है तो भेंट कइ लिया। ए नहीं तो हुआ वैसन देर हुआ बा, दीदी से भेंट कइ ली है। हाँ, सबेरवा से आए हो और घूमत घूमत पूरी बाजारी भरे में संझा कइ दिहू, तब ना तुहे देर होत रही और दीदी से मिलते भर में देर होई लागे तू। और त्योहारे के दिन मिली है दीदी, तो जैसे छोटकी बिट्टी के लड़कन की ताई कुल सर सामान खरीद के दिया गा, वैसे दीदी के गेदहरवन की ताई खरीद के कुछ दई दिया जाए। हाँ, तो काहे ना दई देबा खरीद के सर सामान? काहे से तोहरे रुपया फालतू बा ना, उन्हीं ताई कमाते हैं। हाँ? से देखा भैया भौजी देखइहे तो बताया, यही लागे करडवा दई दिया जाए ना, बिट्टी सगैया वाला। करडवा तो हम लेहन रहन, लेकिन भुलाए गयन। वो वह खड़ा है तोहार भैया। आवा चला फिर यही लागे दई दिया। ए छिनी गाड़ू, जितना कहा थी उतना सुना, ज्यादा दिमाग जिन लगाया, बता दिया थी, हाँ। अरे, हमार दिमाग लगावे वाली कौन बात बा मलकिन? जैसे छोटकी बिट्टी कुल सर सामानवा खरीद के दियो, वैसे दीदी को कुछ खरीद के दई दिया। काहे खरीद के दई दी? हाँ, काहे खरीद के दई दी? रुपया फालतू बा तोहरे? हाँ, इतनी रुपया हमरे फालतू ना है ना कि चल खरीद खरीद सबका खैराती बांटब। का रे मलकिनिया, अबहिना छोटकी बिट्टी के ताई इतना सामान खरीदेन है, ओकरे लड़िकवन की ताई महंगा से महंगा गोला पड़ाका तमाशा कुल खरीदेन, और इतनी महंग महंग मिठाई खरीदवाइस, कहीं से सबसे महंग जितना जौन सामान हुए उहे खरीद के दिया, और इतना सामान कुल खरीद के दिहन, तब तक तो यक्कौ दाएं ना कुछ कहे। पलकू कहती रहे कि सबसे महंगा महंगा वाला खरीद के दिया, तब ना हमार पैसवा खर्चा भवा है, तब तो नाई रोके। अब बड़की दीदी के ताई खरीदे कहत है, तो काहे ताई हमका रोकत है? अरे दहिजरू के नाती, जब इतना ही तोहरे अकिलिया हुअत, तो काहे तू हमसे बियाह हवे कर? हाँ? तो छोटकी बिट्टी के करे मारा खरीदवाएन है कि वह पैसा वाली है, उनका मनसेधू कमाए, उनका बूढ़ा कमाए, उनका बुढ़ऊ कमाए, और वह खुदे नौकरी करत हिन, उनके रुपया रुपया बाटे। और देखत है, जब कभौ आवत हिन, तो केतना केतना सामान लइके आवत हिन। हमरे लड़कन की ताई कपड़ा, हमारी ताई कपड़ा, और तोहरे अम्मा की ताई कपड़ा, तोहरी ताई कपड़ा, मिठाई, काजू, बादाम, नमकीन, मुनक्का सब लइके आवत हिन। तब जब उनका देहे लेहे रहब, तब न हमका देइहैं लेइहैं। हाँ? आ तोहरे बड़की दीदी के लगे का बा? न मनसेधू कमाए, न अपना कमाए, न त खेत बारी बा, न घर बा। लड़का अबही चड्ढिन में हगत मूतत है। उनके बा केहू कमाए वाला कि मौका परे बा अपने सबका कुछ देइहैं लेइहैं? आवत हिन त उहे खरखरहवा बतासा लइके चली आवत हिन एक पौआ। ओका हमार लड़का तकबौ नाय करते। उन्हीं माई भले पर पर आई लिए। जरा जाए कब से गोहरावत है अपने भौजी भैया का, बोलता ही नाय है। का जानी का अब से बतलात है, कब बस हमार मालकिन हुआँ लखती होइहैं, अब दियर होइ जाए तो डाँटबौ करिहैं। क्या के ना उनसे मिले उले। हाँ, चला भाग चला घरे, ना चला दूसरे दुकानी पर। का रे सरहने दीदी, देखत है न अपने दोनों मिला का, और घर अइहैं कहियो तो माई से बतइहैं ना। नहीं बतइहैं। रुक। तोहर माई का कइले है? कह दिया जाए, हमरा सब देखबै ना किहन है। अरे माने हमार भौजी हमार धन देख के हमार मान सम्मान करत रही। हमरे इतना पैसा कौड़ी बा, यही के मारे हमरे लड़कन के इतना सर सामान दिहिन। हमार दीदी गरीब है, उनके लड़कन का वैसे ना कुछ आटत जुरत बेचारों का, तो उनसे बातों तक ना किहिन, मिलबो ना किहिन। अच्छा, अब कारड वारड ना देब हियाँ, पहुँचाओ घरे। अब का नहीं रहा है, चलते ना, चला चला भाग चला। लखा ना अपने दीदी का, कहियो पूछिए कह दिया जाए चिन्हबै ना किहन है। आही रे मोरी मैया, हमार भैया भौजी तो चला गए। बतावा बहिनी, कब से खड़ी होई के हम आशा लखत हई कि हमार भैया भौजी अब्बे बतलाए होइहैं तो हमसे इहे मिलिहैं। तवन बहिनी का जानी कब लुपुत होई गए, हम देखिन नाय पा। चला बहिनी, कौनो बात ही नाय ना, चला गए तो चला गए। अब हमहू जाई नाय, मलकिन अब्बे गुस्सइहैं। इहे आ बहिनी, गरीबे मनई केहू नाय पूछत, ना नैहरे वाले ना ससुरे वाले। अपने भैया भौजी के देख के बहिनी बहुत खुश होई गए रहन। सोचत रहन हमार भैया सरकारी नौकरी करत है, पैसा हइये बा उनके लगे, और खेती बाड़ी पूरा हरे बा। तो अब की जान हमार भैया हमरे लड़कवन की ताई कुछ खरीद दिए, ज्यादा नाय तो 100-50 का तो गोला पड़ाका खरीद के देबे करिहैं, या ज्यादा नाय तो का डिब्बा मिठाई जरूर देइहैं। लेकिन बहिनी, ये से हमार भैया भौजी तुरंत गायब होई गए, हमसे मिलिन तक नाय, सब सामान देख के का। सही बात बा बहिनी, गरीबे मनई के दुनिया में केहू नाय न, सब पैसे वाले के पूछत है। कहो मलकिन, ई बतावा, फिर तू का करे हमें बजरिया में घसीट के लइके चली है? इतना सर सामान तोहर भैया भौजी खरीद के देहे हैं, अब का खरीदवाई है? का मालिक, तुहू जान जान अनजान बनत है। अब एक देखे है ना, हमार भैया भौजी हमरे बड़की दीदी के साथे कैसन व्यवहार किहिन ही। हाँ, हाँ, उ तो देखन है। यस नाय करे के रहा उनके सबका, बल्कि वह गरीब हैं तो उनके ज्यादा मदद करे के रहा। अरे तो भौजी हमार मदद थोड़ो किहिन, हमार लालच मा सामानवा खरीदिन हमरी ताई, लालच मा। हमरे बड़की दीदी से कौनो लाभ है ये नाय ना उनका, यही के मारा उनसे बोलबो नाय किहिन। ई कुल तो ठीक ही बाटे, लेकिन दोबारा काहे हमका बजरिया में लइके आए हो तू? सही में एकदम तू उल्लुए हया। हम अपनी ताई सामान नाय खरीदे आही, हम आए ही अपने बड़की दीदी के ताई, अपन उनके लड़कन की ताई सर सामान खरीदे का। चला जीजा के ताई दू जोड़ी कपड़ा लाई दिया, उनके बूढ़ा हैं एक जनी, उनकी ताई दू धोती लाई दिया, और हमरे दीदी के ताई दू साड़ी बढ़िया बढ़िया, और उनके लड़कन की ताई दू दू जोड़ी कपड़ा। ठंडी दिन आवत बाटे, हमरे दीदी कुल घरन की ताई एक एक ठे स्वेटर खरीद दिया जाए, लड़कन की ताई जाकेट स्वेटर कुल ले दिया जाए, जूता चप्पल खरीद दिया जाए। ई बात सही कहू मलकिन, तोहरे दीदी के बहुत मजबूरी बाटे। अगर अपने सबका भगवान पैसा कौड़ी देहे हैं इतना, तो कुछ वनहु के मदद कर दिया जाए, तो हम अपने सबका घटी ना जाए, भगवान और अपने सबका देइहैं। सुना जी, दिए चाहे न दिए भगवान, लेकिन हम अपने दीदी के मदद जरूर करबे। उनके स्थिति देख के हमें बड़ी तकलीफ ही होत बा। देखेन बेचारो फटही फटही धोती पहिरे रहिन, ब्लाउज तो पीछे फाट रहा, और चप्पल टूटहा टूटहा पहिरे रहिन, अब बार बार जैसे कौरुआ से झारे नाय रहिन, तेल वेल लागे नाय रहा, जैसे बहुत दयनीय स्थिति होइ गई हमरे बड़की दीदी। तो तू फोन वोन नाय करतू अपने दीदी के लगे कि अपने दीदी कुछ हाल चाल लिया? अरे फोनवा तो हम करबे करी अपने दीदी के लगा, लेकिन हमार बड़की दीदी बड़ी स्वाभिमानी है, वह आपन मजबूरी केहू बतौती नाय जल्दी। तो जनता है जब से हमार नौकरी लाग बा तब से जल्दी से नैहरे नाय रोजी होत जाए का, तो दीदी खिया कैसे जाए? अच्छा तो चला मलकिन, जितना सामान तुहे खरीदे के हो सब खरीद लिया और चला पहुँचाया यही लगे तोहरे बड़की दीदी। ठीक बा, चला। तब बहिनी, मलकिन अपनी ताई साग सब्जी मंगाई लिहिन, गोला पड़ाका मंगाई लिहिन अपने आदमी से, अपने लड़कन की ताई। और हम पैसा मांगे तो हमका पैसा ही नाहीं दिहिन, कहिन संझा का दियबै। अब बहिनी, अब इतना टाइम होइ गया, हम घरे चली जात है, का रतिया में जाब उनके घरे पैसा आने? का बतौबे करी, लड़कन से कहि के गई रहन है कि भैया जात है कामे पे, अब मलकिन से पैसा मांग के और तोहरे सबकी ताई गोला पड़ाका, छुरछुरिया, कपड़ा और मिठाई कुल लइके आउब। कुल लड़के हमार राह लखत होइहैं। अब हम अपने लड़कन का का जवाब दियब? ए कल्लू भैया, तोका छेना बहुत पसंद बा ना? लिया, हम मलाई वाला छेना लइके आए है तोहरी ताई। ई थमथमन हमरी ताई लइके आए है मौसी? हाँ हमार कल्लू भैया, ई सब सामान तोहरे सबकी ताई लइके आए। तोहरे तीनों जनी ताई दू दू, और तोहरे मम्मी पापा दू कपड़ा। आ वो डिब्बा जवन ललका धरा बा दिया के ऊपर, ओहमा मिठाई बाटे। खूब दिवाली में खूब मिठाई खाया, जितना खाए पाया। हमरे पीछे जवन पेटी धरी बा भैया, ओहमा तोहरे सब जने के ताई स्वेटर लाए है, पैजामी लाए है, तोहरे मम्मी के ताई साल, तोहरे पापा के ताई स्वेटर, टोपी, मोजा सब लाए है। ए मौसी, भले स्वेटर वाला आयु, अबकी ठंडी में पहरे ताई हमरे स्वेटर नाय रहा, हम एक ठो पुरान पुरान रहा, ओका मुसरिया काट देहे बा। अरे पिंकी बिटिया, टेंशन ना लिया, जब तक तोहरे मौसी रहिहैं ना, तब तक तोहरे सबका अब कपड़ा पहिरे के दिक्कत ही ना होए। जितना लाया ही उतना तोहरे सब पहिरत जा, 3-4 महीने के बाद फिर हम आउब, तब फिर लइके आई जाब। ठीक बा मौसी। ए पिंकी बिट्टी, दीदी कै बजे आवत हिन कामे पर? ए मौसी, अउतिन होइहैं मम्मी, इतना टाइम आए जात हिन रोज। चलो ठीक बा, आवे दीदी, उनसे मिल ली तब जाई। अरे, यतना सामान हमरे घरे, हमरे कलुआ के बापा ना आया है, परदेस गवा है, तो यतना सामान के लाए के दई दिहिस? अरे दीदी, आइ गयू। अरे, तू के हुआ बहिनी? का दीदी, तू अपने बहिनिया के भुलाई गयू? अरे चांदनी बहिनी, तू तो बहिनी अपन पूरा रूप देखाई दे हयू। ई जींस उन्स कहिया से पहिरे ला? अरे दीदी, आजकल शहर में इहे पहिरावा चलत है। हमार बूढ़ा जींस पैंट पहिरत हिन त हम न पहिरब? ठीक बा बहिनी, तब त बढ़िया बाटे। देखत हऊ, हमरे सब बस सूट पहिर ली त हमरे सबके बूढ़ा जर के कोयला होई जात हिन। त दीदी, उहे निहात बा ना कि जैसन देश वैसन भेस, जैसन जहाँ के रहन सहन रहत वैसे पहिनावो रहत है। अब गाँव के कल्चर बा साड़ी पहिरे वाला, त गाँव में साड़ी चलत है। आ शहर में आजकल के साड़ी वाड़ी नाय पहिरे दीदी, है जींस टॉप इहे सब पहिरत है। कब आए बहिनी? एक दाई फोनवो नाय किहू, बतउबो नाय किहू, आवत है। अरे चिंकी बिटिया, मौसी पानी वानी दिही हू कि नाय? हाँ मम्मी, वही कोहलिया में जौन तीन चिप गुड़ा धरे रही हूँ, उहे दई के पानी देहे रहन। अरे भाई, हमारा केउ हाल चाल लइ लिया? अरे गवैया, तू हूँ आए हया? और कहा गवैया, भले हया? हाँ, नमस्ते दीदी। खुश रहा गवैया, खुश रहा। और सब हाल चाल बढ़िया बा? हाँ दीदी, हाल चाल सब बढ़िया बाटे। बहुत दिन से तुहिन का मोहान रहन हमरे सब, वही मारा आयन। चला भले किहा चले आया, आज दिवाली हुआ, आज रुका और बनाई खाना वाना खात जा। देखा हमार दीदी दिल का केतनी फैलहर ब्या, घर में बनावे के ताई अन्न नाई ना, लेकिन कहत बा कि रुका बनाई खा। नाही दीदी, रुकब ना, काहे से जानत है, हमहू ड्यूटी जाए के रहत, एनहू ड्यूटी जाए के रहत है, और दिवाली के दिन घरे ना जाब दीदी, तो दिया बाती तो बारे के बा, पूजा पाठ तो करे के बा। जो बहिनी इतना दिन पे आए है, तो रुकबो न करबू? नाही दीदी, आज जाए दिया, दिवाली हुए, फिर कहियो आउब तो फिर रुकब। अरे बहिनी, ई काव करत है? तै छोट होई के पैसा हमें दियत है, और बड़ी होई के हम पैसा तही से ली? ए दीदी, छोट होई तो वैसे का हुए, भगवान हमका वही लायक बनाए हैं। और तोहार स्थिति देखत हऊ केतनी खराब बाटे, लड़कन के केतना परेशानी झेलक परत बा। तो जब भगवान हमें उतना देहे हैं दीदी, तो काहे ना तुहें दे सकित? ई कुल ना सोचा दीदी, आप बड़ी बहिन हुए, हमरे सबके महतारी समान हईन, और महतारी का केहू कष्ट में देख सकत है? ले दीदी, धरा पैसा, और कौनो चीज का दिक्कत परेशानी हुआ करे, हमसे फोन करके बताए देवा करा। बतावे का बा मलकिन, अब अपने सब खुदे चला आवा जे दूसरे तीसरे महीना। ठीक बा दीदी, ले धर पैसवा और जाए के बढ़िया से लड़कन के साथे दिवाली मना। महू चली घरे, दिया बाती बारे टाइम हुआ दिव्या। जाए दिया त नाय मना कहत बा बहिनी, लेकिन आज दिवाली हुए वही मारा जाए दिया थई। अब की कहियो अबू त हम जाए ना दिया। ठीक बा दीदी, अब की कहियो आउब तब की रुक लेहे तै। 2 दिन तोरे खिया रुकब तब जाब बस। ठीक बा दीदी, नमस्ते। खुश रहा भाई। प्रणाम दीदी। खुश रहा बहिनी, तोहरे नियस बहिन भगवान सबका दिए। देखा, हमार बहिनी का जानी कैसे हमार मजबूरी जानी गईन, आ इतना कुल मदद करे चली आइन। हम तो बहिनी फोन वोन करी थी, त लिहाज के मारे अपने घर के स्थिति बतउबे नाय करी थी। लेकिन का जानी कैसे हमार बहिनिया हमरे घर कुल हलिया जानी। चला कौनो बात ही नाहीं न बहिनी, हमार बहिनी आज दिवाली के दिने हमार घर भर दिहिन रुपया पैसा और कुल सर सामाने से। ऐसे बहिन भगवान जेका देइहैं, ओकर दिवाली खराब जाबे न करे बहिनी। आज अपने बहिन की वजह से हमहू अपने बाल बच्चन के साथे खुशी मना के दिवाली मनाई पाऊ। तो भैया बहिनी दीदी लोग, ऐसे ही आपो सब अगर भगवान आप सबका वही लायक किहे हैं तो अपने नात रिश्तेदार मा, अपने सगे संबंधी मा केहू वही लायक नाई ना, गरीब बा, असहाय बा, तो ओकर मदद जरूर करत जाए। काहे से भैया बहिनी लोग, मुसीबत मा केहू के मदद करे से धन नाई घटत, बल्कि बाढ़त है। तो यही साथे साथे वीडियो यहीं खत्म हुआ बा बहिनी। अगर वीडियो नीक लाग हो तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। और सबही जने का हैप्पी हैप्पी दिवाली।